का भा, कुछ पैसा वैसा आया है का? हाँ, हाँ, पैसा आए ना आया है। हाँ। जौन ई 10 साल से बिजलिया जलावत अहा, वही के बिजली के बिल आया है तोहार 70,000 रुपया। कहाँ हम जलावत है भैया? अरे हियाँ कहाँ हम जलावत है? तो बिना यार तोहरे नाव न कनेक्शन है, यही का गलत हमें आवत है बिजली के बिल? हाँ, तो बैठा फिर, बैठा बैठा फिर। तहीं, बैठा तहीं। बैठ। देखत है, ई नौना देखत है, तोहरे नाव से है? हाँ, तो हमरे नाव ना। और कनेक्शनो तोहरे नाव से बोलत है। हाँ, तो? तो कहाँ से झूठे आइए? बिना जलाए ना आवत बाई, भैया। अरे यार, तो वो दिखावा, मीटर दिखावा, चेक कराओ। मीटर वाला ही? चेक कराओ बे कि लावा था मीटर वाला। आई वहीं चेक कर ली। ना, हम लेके आवत है। लेके आवत है। अरे, मीटर में सब लेके ही। ऐसा का पता, वो कौन है? ले, मीटरवा देखा। अरे मीटर, मीटर हियाँ रखे है। ए, मीटरवे तो बा, मीटरवे तो मांगे, हाँ। अरे हम कहे मीटर चेक करा, काट के लावत है का? काट के ना, एका भी डेहरिया में धरे रहे। डेहरिया में धरे रहे। हाँ। का बताई, सब पियरवे झर जाती है। देखा, देखा तो। एहरी सारे कितना उठा के तोपे रहा, लेकिन जौन है, कौनो ट्रैक्टर ना ठीक आता है। जा। अरे यार, हमें तो पियरवा वाले किरौनवे लाग जात हैं हमें। और तो पियरा बहुत सही है। कौनो ट्रैक्टर वाले मिल जाते हैं, दमाई देत, अब ना पियरा कब ले पीटब एका, का बताई। चले रख के फेर हियाँ घूम टहर जाई, देखी कौनो ट्रैक्टर उक्टर ठिकवा में। भरा तो है यार। तने हाँ भैया, भले हाँ? हाँ भैया, भले है यार। जान रहे कि मुर्गा उर्गा खाए करे चला। अब बताई, दिमाग बड़ा यार। दे गुटकुआ? हाँ, गुटकुआ दे, खाई ली। हाँ, इहे सहूर नीके ना लागत। जब गुटखा खाए हो तब तो चलबे। ले। और? और ठीक बा, दिमाग खराब है यार, साला। है तो ओका खाबे के जेबिया में धरता है। पियरा काट के धइ दे अभी। न खाए को हमका दे ना पियरा। खाबे यार। हम बतिया ली, पियरा उरा सीजन हवे है, काट ओट के धइ उठाता है। काट के धरे यही ट्रैक्टर ना मिलत है यार। अरे हमारे तोरे चूंटा चढ़ा बा। साला इतना दिन अपना सबका आए होइ गया, दसन साल होइ गया, साला हियाँ बिजुली के व्यवस्था ना होइ पावत है, सारे कहाँ ना एकदम कि मोटरे लगाए के सारे पीट पाट ले अपन। हमरे मना के बतिया तू छीन ले, हम वहाँ से बतिया हमरे। सही कहा था, लेकिन का करबे यार, कितना कंप्लेन की इनके सब केहू कुछ सुनवाई ना होती है। आज दसों साल होइ गया, कहिया डाका परा रहन है। तो? तब से नहीं जौन आते। देखा कब ले ऐसे बदा बा। हाँ यार, पहली बात तो हियाँ लाइटिंग व्यवस्था ना बा, खम्भा तारे और ना गड़ा है। नाहीं जौन पुरनकी घर के रहन कनेक्शनवा, उहे हियाँ करा लीन जात। और का? लगा लीन जात, नाहीं तो वैसे जलावा जात है। लेकिन जब व्यवस्था ही ना है, ऐसे ना करते। आपके पास हाँ लड़िए क्या? अरे लड़ जाता तो हमार बीसों हथवा सपोर्ट रहा। अरे भैया, तो दुर्गा माई से ज्यादा बढ़ गया है। दुर्गा माई के 10 हाथ है, तोहरे 20 हाथ है। आयो रे माँ। दो हाथ। दोनों हाथ नहीं, तो नहीं फेंका यार रमेश, जितना बटोर। ए, नहीं, नहीं। अरे, लड़ गया। इतना बौरहत हम ना है, जितना देखात है, जितना तू चूतिया बनवाता है। अब ऐसे न बाही दई के बाद में जब खड़ा कराई पउबे, ओकरे बाद पीछे खींच लेबे। अरे नाही हो, तोरे हमेशा पीछे पीछे रहब। ना रे, पीछे पीछे रहब, जानता ही। चला ठीक है, देखा जाए। और ठीक है। अच्छा, हम चलता ही अब। जानता है? चलता ही, जौन है, एक ट्रैक्टर कहे रहे पियरवा दामे का। और अबहिन 10-11 बजे कहे रहन, चली घर रही, अपन इंतजाम कर दी। ना आ जात भाई फिर। हाँ, सही है यार, पहले वाली समय बढ़िया रही। बरधा जी यार, मने दाय लेत रहेन, पीटू लेत रहेन, जब से ट्रैक्टर वाला निपोरा चल गया, हैरानी है, तोहरे सही टाइम पे पहुँची नहीं पाई। ना पहुँच पाई है। ये सब बवाल है। पैसा दे अपना काम होता है। अच्छा, हम चलता है। हाँ। आपन तो खुद काम करबे न करिहैं, आए जइहैं, हमहू के हम बातें में भिड़ाए रहिहैं, पीटे होई सारे दो चार बोझ पीटबे करी। अभी ट्रैक्टर के आशा में न पीटा जाता है और न जौन तो दावे जाता है। आ जइहैं गुटखा खाए, चला अइहैं तो एक घंटा ही जुआर लगाए रहिहैं। चला, उनका तो आदत ही है। अब अकेले का कही, टाइमियो ज्यादा होइ गया है, घाम होइ गया है, दूसरे ही ओर से। एक ठे गुटखा मिला, इतना देर आए बतलाने, चलिए यहाँ पे काम देखी। ये गाँव बहुत पुरान गाँव लागत है। ये आदमी बिजली के बिल जमा ना करता है। ये देखी क्या? ओहो, ये रास्ता कैसे है? अरे, रास्ता बहुत गड़बड़ है, चली देखी पता है। कैसे हियाँ मनई आवत जात है। सब समय परेशान है क्या? अरे यार। बहुत बचाए चले के है ना, तो हमें तो कैसे ये सब आवत जात है, समझ ना आवत है। ये घर दिखाता है, ये शुरू कर दी। सहारो बा, खड़ी खड़ी करी बताई। अरे देखी के घर आ हो। तो बहुत लंबा उड़ रहे हो गया है। ए, ए भैया, ए। उनका देखो। ए रमेश, तोहार रमेश नाव है? हाँ। ये रमेश घर होए? हाँ, हाँ, ये है। हियाँ, हियाँ। बहुत 10 साल के तोहार बिजली के बिल बाकी है। हियाँ बड़े शान से रहत हा। एका कब जमा करब्या? कहो, बिजली के बिल? हाँ। कम से कम 10 साल के 60,000 रुपया आए बा बिजली के बिल। हाँ। और जल्दी जमा करा, ना जाबे जेल। अरे भैया। देखा था, बहुत आदमी के बकाया है। जेल जा। हाँ, हाँ, जल्दी करो, जल्दी करो। फिर यहीं का तो है। हाँ भैया, है तो। ये घर के छोड़ के अगवा है। अच्छा, अच्छा, तो हाँ। आपन का कहत हा? ये भैया, कितना है साहब? 10 साल के तो है, 60,000 रुपया आए बा बिजली के बिल, जानता है? साहब, हम बहुत गरीब मनई यही। अरे, गरीब है तो ये जौन जलावत है दिन रात, बिजली के बिल बढ़ते है, ओकर जमा के करे? हम जमा करब? निकाला जल्दी, निकाला, निकाला, ना जाबे जेल, बुलाई। अरे नहीं, नहीं, बुलाओ नहीं। चलो, अरे, पैसा निकालो, जमा करो। ऐसा कुछ करा कि 2, 4, 5 साल का मौका दे दिया। 2, 4, 5 साल का? 2, 4, 5 साल का देखा, जमा करे के तुहन क्या है, चाहे आज जमा करा, चाहे 2, 4, 10 साल बाद जमा करा, लेकिन जै साल का मौका लेबे, तै 1000 रुपया दे के पड़े वहीं। कै साल का मौका चाहिए, उतना पैसा निकालो। हमका का है, हम आगे बढ़ाई देब, जमा करे के तुहन क्या है। जल्दी करा, टाइम ना बाबे, कई जने के पास जाना है वसूले। अरे साहब, अबहीं फार्म के पैसा मिला रहन। अरे, फार्म क पैसा पेलत हा और 2000 पैसा खाया जाता है। 2000 बा। लाओ, लाओ, 2000, 2 साल के छूट मिल जाएगी। 3 साल का कइ दे। 3 साल कैसे कइ दे भैया? ठीक है, 2 साल का टाइम बढ़ा देते हैं, लेकिन जमा कइ देबा तो बाढ़त रहे, जानता है? नहीं, नहीं, हम जमा कइ देब। ठीक है, चलिए उनके फिर ही खिया देखी तो। चले घरा दिखाई दी। अब भाई जावे तो भड़काए देबे, जानता है? तू अपन काम कर, हम चला जाब। चला, हम आपन काम करते हैं। ये गाँव का आदमी बहुत लापरवाह है। बताओ, सैकड़ों घर बन गया है, बिजली बिल देख के कोई राजी ना है। हे भैया, हे, हे, ये तो फेरई के ना घर है। फेरई तो रहेन है, लेकिन का, कतौ चले गए का? एक जने फेरई रहेन, वो हरियर के घरा है, हमरो फेरई ना आवा है। अरे यार, फेरई दुई जने यहाँ का? हाँ। हियाँ का तो नवा घर बनाए हैं। हाँ, नवा तो हमइन बनाए। हाँ, तोहरे यार। अच्छा। का भा, कुछ पैसा वैसा आया है का? हाँ, हाँ, पैसा आए ना आया है। हाँ। जौन ई 10 साल से बिजलिया चलावत हा, वही के बिजली के बिल आया है, तो हाँ, 70,000 तो कहाँ हम जलावत है भैया? अरे हियाँ कहाँ हम जलावत है? तो बिना यार तोहरे नाव कनेक्शन है, ई का गलत हमें आवत है बिजली के बिल? हाँ, तो बैठा फिर, बैठा फिर। बैठा तहीं, बैठा तहीं। बैठ। देखत है, ई नौना देखत है, तोहरे नाव से है? हाँ, तो हमरे नाव ना। और कनेक्शनो तोहरे नाव से बोलत है। हाँ, तो? तो का, कहाँ से झूठे आइए? बिना जलाए ना आवत बाई, भैया। अरे यार, तो वो दिखावा, मीटर, मीटर दिखावा, चेक कराओ। मीटर वाला ही? चेक कराओ बे कि लावा था मीटर वाला। आई वहीं चेक कर ली। ना, हम लेके आवत है। लेके आवत है। अरे, मीटर में सब लेके ही। ऐसा का पता, वो कौन है? ले, मीटरवा देखा। अरे मीटर, मीटर हियाँ रखी है, हाँ? ए, मीटरवे तो बा, मीटरवे तो मांगे, हाँ? अरे हम कहे मीटर चेक करा, काट के लावत है का? काट के ना, एका भी डेहरिया में धरे रहे। डेहरिया में धरे रहे? हाँ। ए भैया, बिजली के बिल आवत है, बिना मीटरवे देखे चेक कर लेथन का? और अधिकारी आवत कबो कि नहीं? हियाँ, हियाँ लाइटिंग ना है, कहूँ तोहका तार खम्हा कहूँ देखाता है? तार खम्हा तो ना देखाता है, तो? लेकिन 10 साल से तोहरे ना कनेक्शन चलता है। 10 साल से हम सब ढबरी का जोरे ही बतावत है, बिजली के बिल आया, एक ऐसे धरा है। तो कहाँ से पा गया है का? अरे लाग रहन पहिले, हमरे दूसरे घर में लाग रहन, जहाँ पहिले हमारा घर रहन है, हुआँ डाका पड़ा, 10 साल बाद हम सब हियाँ चला आए। अच्छा, अच्छा, वही कनेक्शन आपका चल रहा है। अरे तो का भैया पैसा दे रहे, कटवाए रहे तो कैसे चलता है? तो जे अधिकारी ले रहा हूँ यहाँ, हाँ। तो हाँ कनेक्शन काटे ना आए हैं। और तोहरे नाव से 10 साल से चलत है। तो हमार गलती है, पैसा ले रहे हैं तो। हाँ, गलती है, तो ओकर पर्ची उर्ची, रसीद उसीद दे रहे हैं ना? पर्ची उर्ची ना दे रहे हैं। ना दे रहे हैं तो कैसे जानता है कट गया है? कि कटा ना है ना, तोहरे नाव से है, एका जमा कर दिया ना, ज्यादा देर। समझ गया? अरे यार, कवन निपोरा यार, हम सब हियाँ ढबरी का जोरे रही, ओकरे बाद ओका हम ना जाने क्यों। सरकार जौन नियम लगाए बा, ओका देन के पड़े। ठीक है? चला चला, ठीक है। अबहीं जमा करबे के बाद में? अब हमरे पास पैसे ना बा, त कहाँ अबहीं जमा करे? हम तो कहे कि हियाँ जलावत ना है, तो बिना अरे, छूट आ रही कुछ, माफ हो जात है। माफ आधा। का होए? कैसे करबे फिर? इसको जमा करना पड़ेगा भाई आपको। माफ ना हो जाए, इलेक्शन में निचका ना है, का पता माफे हो जाए तो। ये चक्कर में ढेर जने के कितना बढ़ गए इलेक्शन के चक्कर में, सब वोट लेके बगलिया गया था ना, वोट वो जब तक लेके रहा तब तक कहिए तो है ही माफ कर देब, वो माफ कर देब। ऐसे तो है? माफ वाफ ना करत। तो कौनो प्रक्रिया ना आया है? प्रक्रिया एक है। कुछ पैसा निकालो और कुछ टाइम तोहका बढ़ाए दीन जे, इतना पैसा वैसा हमरे लगे ज्यादा ना आया है। ये देखा कितना बा, गिनबो ना कि नहीं से धरे ही। तो यार, 400 रुपया है, 400 रुपया में का होए? अब यही में संतोष करा, का करिए अब? ना, देखा, कटवाए लिहा और बिजली के बिल जमा कर, ऐसे, कटवाए, ऐसे पैसवा देहे रहे, तुहिन काट देहा का, कटाए देहा। हम काटे के हमारे अधिकार ना है ना, हम खाली वसूली थोड़ा। अच्छा, चला, ठीक है, वसूलत तू अपन काम करा, हम अपन करा देब। बिजली दफ्तर में, ठीक है? अच्छा, अच्छा। एका का करी? एका का करे बा? एक काम ना आया है। एका जब जाया मीटर जौन रीडिंग आए का सब कटवाए ऐसे ले जाबे? हाँ, एका ले जाया। वहीं कटवाए के जमा कर दिया। ठीक है? ठीक है। बताओ, ये गाँव में इतना लापरवाह आदमी है। लापरवाह का है? हमारे सब गलती है, कहूँ तोहका तार खम्मा देखा तार भैया। खम्मा ना का तो एप्लीकेशन डाले हो, बस ऐसे ना बहुत डार के नहीं, हम सब हैरान होइ गए, कुछ कौनो हुए ना है। चला तो पहले जमा करा था। हाँ। प्रक्रिया बताओ, वैसे करबे तो आइए जल्दी। चला ठीक है। तो बेचारे अंधेरे में रहत हैं और बिजली बिल बढ़ा जाता है, अंते या घर बनाए हैं, तो का करें भाई, सबका गलती है। चला ठीक है, जमा करवाए दी से फटाफट।